बताओ, खाना में का का बना है आज? कढ़ी चावल बनाई ही, तोर फेवरेट डिश है। ए मनोज। तो खाना निकाला, चला। हाँ, निकाल दे। मनोजवा। ई बाबू का आवाज होना चिल्लात है। ए दुलहिन। ए बुढ़ऊ ना, जब देखा तब चिल्लाते रहत हेन। अबे इनका नाश्ता पानी दे के आए ही, तबो पता ना का जानी का उनके खंगा रहत है, जब देखा तबे चिल्लात रही हैं। ई बताओ, खाना पानी पाऊ पूछे रहू नहीं पहले? अरे, खाना पानी जोन टाइम होत है कि जब ना तबे उनका खाने देत रही, चाय पानी में दे, ठीक है कि ना? अच्छा रुका, हम जौन अटे बाबू मिल गया। अरे बैठा, अबे वैसे दिन भर टाइम ना मिलते, आज छुट्टी है तो तनिको बतलाबो न करी। नहीं रुका, हम देख के आई, काहे बुलाओ तुम ऊपर। ठीक है, जा फिर। का बा बाबू? कब से हम चिल्लात हई, तू सबे घर में घुसुर जाता, तनी बहरे देख ले करा भैया। का दिक्कत क्या है, का बतावा? कहत हई, तई वही बिट्टी के लगा फोन लगा देते हैं। अबे 10-15 दिन पहले बात तो कर रहे, सब ठीक ठाक है, कौनो दिक्कत ना है ना, सब ठीक है। अरे हम तो ना बतला रहे, तनी हम बहुत जीव लाग है, जाना। का करबे तू बतलाए के? हम सब हाल चाल लेत रही थे 10-15, सब ठीक है, कौनो दिक्कत अरे ना है। लगाए दे भैया तनी के, हमरे मोबाइल में पैसा वैसा ना चुक गा है, तई लगाए दे, कहे तो पैसो डाले तो कहे डाल दे बाबू, डाल दे। हाँ ना, ले लगाए देते अपन बतला। हाँ ना, ले बतला। अरे का तनी का आवाज ये तेज कर दिया। ना तो ना है, ले बतला, ले। हेलो। नाना नमस्ते। नमस्ते भैया, कैसे अहाँ बिट्टी, भले अहाँ? हाँ, सब बढ़िया है नाना। हेलो। हाँ नाना। कहत ही भैया। हाँ। यही हमरे मोबाइलवा में तनिक पैसा डाल देते हैं। का भा मनोज, मामा का करता है? जाए दे बेटो, उनके बात जिन करा तू। का भा? उनका कइयो दिन से कहत रहे, पैसा में नाई डाए। हाँ। चला ठीक है, हम डाल देते। हमरे फोन में केहू के नहीं आवत, बिट्टी ढेर दिन होइ गए बतलाने। तू पैसवा डाल दे, तो ऐसे बिट्टी से बतला लेबे। ठीक है नाना, तुरंत डाल देते। हाँ, ठीक है भैया। का भा, काहे रोवत है? कुछ नहीं। हाँ। चला डाल देते ही, हाँ। हे भैया, लाई जा मोबाइलवा। मनोज। हाँ ना, लाई जा भैया। बतला ले बाबू। हाँ, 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 बतला ले। तई कुछ खाए वो बना है? बना तो है, अबे खाए तो रहा है 1 घंटा पहले। अरे, उहे चाय दो ठी टोस्ट दे रही। इतना कम बाटे? अरे भैया, भूख लाग गए। अब तोका संझा खाना मिले बस, ठीक है? अरे भाई, दोपहर में न खाबे? अरे, कई दाएं खाबे, बता, बता तू। अरे, चाहिन त पे रहे, उहे टोस्ट खाए रहे, अबे कहा था खाना न मिले भैया। अब संझा के मिले बस, बूढ़ बुढ़ापा कितना खाबे तू? हे भगवान। कहा तहाँ खाइन क न देब। का करी जाई, बिट्टी के फोनमा कई देई का? जात ही बिट्टिन के फोनमा कई दे। हेलो, के भैया प्रताप? ए भैया, तू चला बिट्टी, लिया चला। भैया चला। हेलो, मोबाइल स्विच ऑफ हो गयो। Hello, hello. फोनवा कट गया, रोवत के तब ना। अम्मी? का भैया? नाना फोन करे रहेन। केथा बरे? पता ना, रोवत रहेन, फोनवा कट गवा। रोवत रहेन? हाँ। कुछ बताए नहीं? फोनवा कट गवा। तो फिर से लगावा तो। लगावत रहे, बंद। का? लगाई फिर तो। बंद हो गया फोन। चला देखी तो। चला। चला। दइ दी, चार्जिंग में लगा दी। हे भैया, ये मोबाइलिया चार्जिंग में लगा देत्या। हे भैया, ये मोबाइलिया लगा देत्या चार्जिंग में। लावा बाबू। काहे तू बटनिया बंद कर देती है? जना, ई मोबाइल ये ना चार्ज होए। अरे काहे का? काहे का का? जब चार्ज रहा दिन में लुपुर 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 लगाए रहे हैं। कतो बड़की दीदी किहाँ, कतो छोटकी दीदी किहाँ, हमेशा दिन में बतलाते रहे हैं, दुखड़ा गावत रहत हैं। अरे बतला ना रे तू, हमका तो का दिक्कत है, बतलाते ना है। मोबाइल चार्ज हो ना, ये बतलाइहैं। हाँ। और का? का बा बाबू, काहे रोवत हा? का बा नाना? का बा? हाँ? का भवा? हाँ? मनोज कुछ कहेन का? हाँ? नाना? कुछ बताओ भैया। काहे के रोवत हा? कुछ नहीं यार, कहे भूख लागी है, संझा होइ गया, अबे हमको कहन संझा खाना मिले। कुछ देहेन ना खाए के? सवेरे चाय टोस्ट दे रहे। अब कहाँ बाटी हो? सब वही घर में बाटे। इनका, नाना रोवा जिन। इनका लिया चला अपने घरे। हाँ, चला ठीक। घर में यहाँ? वही बाटे। चुप रहा, रोवा जिन। ये यार रोवत है, इनके घर। उनके घर केहू आउ बा, चलो देखी तो। चलो। चुप रहा नाना। नाना? रोवा जिन। काहे तू रोवत हा जौन है? का करी, अपने करम क रोवत है। का भा भैया जौन तू रोवत हा? कुछ ना काकी, सब दिन से देखत ही है इनका। इनका से ही पाली ही बरे जौन है। बताया है हमसे? हैं? का बताई, हम कहे ये कहिए सबके एक लड़का बा, एक लड़का ना इनका पेट भरता है। खाए पिए के तंगी होत तो तू हमसे बताया काहे के नाहीं? अरे अब हम गाँव कहीं तो बुराई होत, कहीं इनका पेट नहीं भरता है। तू बुराई के डरात है, उनके सबके बुराई के ना डरम बा। कब आऊ तू? अबहीं आए ही जौन है। छिपावत रहे बात। छिपावत रहे घरे के बात। बाबू का भा? का भा बे पूछता, का भवा? दू जने बना खा ले, वैसे बरा रहा जौन है। का मनोज, तोहका इलाका बनाएन, खेत बारी बनाएन, पेटे के रोटी दे, तोहका भारी बा? हैं? तू मेहरारू के कहे में यहाँ? ई बरे तोहका दुइनो जनक सेन पालेन? हाँ? ऐसे काहे कहतिया दीदी? देत तो खाना टाइम से। जब देतेन हो तो ते रोवतेन, वैसे कहतेन जौन है, बतावत है। ते रोवतेन। बने खाए ले, घरे में पे घुसुरी रहा। तोहरन जाति सब होता है। सुना? उनके जाति ना हो, तोहरे जाति होता है। तू करेर होता, तू देत के सपना। जौन ओ कहिए उहे तू करबे। प्रताप। हाँ। सारा तोहारा। जब पेट तक रोटी ना देत यहाँ, तेनका घर दुआर, खेत बारी सब तोहारा। ऐसे कैसे इनका, ऐसे कैसे इनका कैसे हिस्सा लेंगे? एक रोटी दे बरे तो नाही तैयार है, और कबरे कहत है, इसमें योस भर जौन है। दे बरे नाही तैयार। ऐसी लायदा रे, तू ही दे दे हो तू। सब तोहरी जाति होत है जौन है। कुछ उनका बोलबे है ये ना। का दीदी, अब इनका का बताई, समझाई तो, लेकिन अब का समझावत है सुबेरे से, जौन है बतावत तो वहाँ जौन है खिंचाए, दू ठी टोस पाए यहाँ। का तू दू जने वैसे परा रहा, खाया नहीं? खनवा दे जात रहे दीदी, अब 12 बजे तो सोचे अब देबे। तो तू अबे खाए ना, वैसे बाटू है चाय पी के? हम तो खाए हैं। तब फिर ये बुढ़ापा में इनके भूख ना लागत? इनका कहे, हम कहे भूख लाग गया, कहे ना तोका संझा खाना मिले। तो संझा के तुहूँ दुइ परानी खाया। अब दादी संझा के बनते तो दी इकट्ठे हुए। हाँ, संझा के बनत इकट्ठे दे, तोहरी मेहरारू के जहिया बनवाई के होई ना, तू बहुत जोगवा था, तू ही इनका बढ़ाए। बाबू। बुढ़ापा खाए बिना बेटवा हमार तबाह बा, रोवत बा, तोहरे शर्म ना आवत। बाबू, तू रोवा जिन, चला जौन है हमरे खियाँ, आप दू जने रहा। चला बाबू, चला, चला प्रताप, लिया चला। ए मामा, हिस्सा चाही हमरो, ठीक है कि ना? अधिकार है पूरा। किथक तहार हिस्सा चाही? तू का करे बोला, शांत रहा, ठीक है? तोहरे रहते हुए आरे बोली हैं मामा। मनोज। हाँ माई। कानून है सरकार के हियाँ, बिटियो के हिस्सा बा, नात लइ ले, लेकिन तू से पगलाइ गया, एक रोटी नहीं बुढ़ापा के दे सकत आ टाइम टाइम से निकी दे। घरों में बँटाइ लेइहैं, खेतों में बँटाइ लेइहैं, करब्या का, सरकार दइ दे, जे इनकर सेवा करे उहै ले। आ तू रह जाबे लग के, तू रह गया मेहरारू के कहे में। एहमू आवा, हुआँ का खड़ा हो के लगा। हाँ। हियाँ उबे। बतिया दादी सही कहत हैं। तो? चलो बाबू से माफी मांग लियो। चला आवा जल्दी। बाबू गलती हुई है, अब गलती ना होए। बाबू माफ कर दा, हमका गलती होइ गई, आज से ऐसे कुछ न करबे, टाइम से खाना देबे। अब ना होए गलती बाबू। अरे बाबू गलती होइ गई, माफ कर दा बाबू, अब कबो ना करब एतरा, अब टाइम टाइम तोका नहवाउब, धोवाउब, कपड़ा पहिनाउब, खाना खाउब। बाबू गलती हुई, बहुत बड़ी गलती, अब ना होए गलती बाबू। आज गलती मानत है, ये चीज के पहले करे हो जाते, काहे के तरह रोकते नहीं? अरे चाची, का सही कहती है चाची, गलती तो हुई। नहीं कहें हम जान ला चलत रहे। दुनिया का तो जनाइ दे है कि बपवा नाय खाए के पावत बा, अब तू गोड़ मीजत है। दीदी, दीदी, माफ कर दे, दीदी, अब से ऐसे गलती ना करबा, दीदी, माफ कर दे। ए, फोन के सब भाग के आए हुआँ से, समझे? तोका सब बोलावत रहा, तोका समझे के चाहिए यार मामा, दिमाग खराब है तोहार। बाबू, भौजी के माफ कर दे, भाइयों के जौन है कहा था, टाइम टाइम से खाना पानी सब देबे जौन है। चला गदेला है, गलती होइ गई। रोवत हाँ, देखत हाँ, समझ में हम तो कबो इनका सबे कुछ कहबो ना करी, जौन ये सबे कह देत रहे न, मुँह हम बुराई न हो, एका डरात रहे। चला ठीक है, जौन है, जौन होइ गए, होइ गए, जौन है, लेकिन अब माफ कर दे, जौन है, सब करिए आप। बाबू, रोवा जिन तू, रोवा जिन बाबू, सब सही हो गए अब। जब अब तोहका दुख दे तो हमका बताया। काकी, हम केहू ना कहा चाहत रहे। नहीं, अबे माफी मांगे यहाँ ना, जो तोहका दुख दे तो हमका बताया। बाबू, रोवा जिन तू। भाई ने हमें नहीं कहम चले लागे, चुप रहा, का बताई। जानता है। चलो ठीक है। चला बाबू। चला, लेकिन चला, टाइम टाइम से खाना पानी दे। चला बाबू, चला। आई बैठा आई, ठीक है, चला। जल्दी लावा, चल। जल्दी निकाला, खाना बनाओ जल्दी, जा। जात रहे खेते भैया, रोज सुने लौट आए है। जा अब काकी। ठीक से रहे, खाए। जा, खा, जा। चल अम्मा, आवा। चली नाना, हम सब फिर। रहा, आज सब ध्यान जाया। नहीं बाबू, जौन है ढेर काम है। रहा तू ना बिट्टी अब आज। नहीं, अब ढेर काम बा भाई। दीदी, रहा। दीदी, आज रहा। इतना दिन बाद आया। नहीं भैया, जौन अरे रहा। जाओ तो रहा भाई, जौन है बाबू के लेके। भाई ने? हाँ मामा। आज रहते नहीं, का दिक्कत क्या है? मामा, बहुत काम है। रहते नहीं, आवा न जा कभो। रहते नहीं, बिहान जाया। अब तो तोहरे नानो कहत हूँ, बहनी रहते ना। काम बहुत है नाना। ले फिर जा एक आध दिन, जैसे चला आवा। चला आया मामा के सथवा एक आध दिन। चला देखा एक आध दिन, चला नहीं बिट्टी चली आऊ। हम तो अउबे करबे, एक आध दिन चला आया जौन है भैया के लिए एक सथवा। चलो ठीक है, चला। लिया के आए भैया। हाँ, हाँ, लिया हो दीदी। तो फिर चलते ही अब आओ। हाँ, हाँ। फिर। ठीक है दीदी। चली नाना। चलो। नमस्ते दीदी। मामा। हाँ। नाना के लिया के एक आध दिन चला आवा। अरे ठीक है भाई, ने समय लागी तो लिया चला। चली नाना। चलो ठीक है भाई। चल भाई, जा, बाबू। जा, जा। बाबू, चला कुछ खा लेते हैं। अब वही न खाबे। काहे का? चला खा ले थोड़ के, आवा। चला, आवा।